मुरई लियाई है। छोटके देवरवा ने चोट देत गहरे बा, रंग के लगाई भतार सखी बहरे बा, रंग के लगाई भतार सखी बहरे बा। ए! का? और एको भतार हन का हमरे अलावा? काहे गे? अरे हम तो घरे ही है ना। अरे यार, फालतू काम जिन किया करा, चाहिए बनाया? एक बात इहो सुन ले। सुनावा। ई रस्ता के घर है और तैं यहाँ टांग फैलाए कोलरी है, और कका, बाप, बड़का बाबू, इसे सब जात हैं, तोरे लाज ओज लागत कि नाहीं? कवन छत बनवाए दे है, जाए छते बैठ के हवा और पानी लेई हम। अरे का सब छते जरूरी बे, घर ना अंदर ना ओलर सकतू? अच्छा चला बैठा, गोर्रा न, हमेशा गोर्रा गोर्रा के बतियात है, तो प्यार कब करबा तू? रातों को मुँह फेर के ओहर सोई जात है। आज के ढंग से रहा कर, मुंह ढांके रहा कर, गांव देश का कहे? निक लागत है कि नहीं? हाँ, निक तो लगते ही हो, लेकिन यही एक ही आदत खराब है, जब मूड़ खोल के टांग फैलाए के पड़ी रहबू, मालूम पड़े जना ऊ हो। और जानता हूँ, बड़ी बुराई हो, ढंग से रहा कर, जब बोल रहे। चाहिए बनाया? चाहिए, हमहीं से बनवबू, दिना रतिये तोर जे खानवा तक बनवत ही। अरे बाबू, तोहरे ही हाथे से हमें कुल निक लागे, अपने हाथे बने तो हमार पेट ही नहीं भरत। अच्छा, और जब पेट न भरे का मतलब, कुल खाना पाना नुकसान होए। दो चार दिन हम कहता रोज जाते कैसे खाना पीने बनवबू खाबू? वही चीज की टेंशन होता है, और जब तक तू नहीं रहता, जान ला भूख के मारे पेट हमेशा इसी से कौआ कुकुर बिलार कुल दौड़े लागत है। अब बनवई खाए सीख ले, ढंग सीख ले, ये महतारी बाप तोहर जौन है संस्कार दे के भेजे हैं। आ तो लव मैरिज करे से पहले तू हमसे ये बोले रहा कि बाबू तू हमसे शादी कैले और हम वादा करत है तोहे जिंदगी भर बनाए के खियाउब। अब कहाँ चला गए तोहर वादा? तो जब कहे रहे तो कहे रहे से सब कहा थे लव मैरिज में। नहीं, तब अपने वादा से मुकरा जिने, जब हम मुकरे लागब ना तब समझ में आ जाए। अरे बाप रे। अच्छा बताओ, तोहे सुना, पहले शादी से पहले तू का बोले रहा कि अरे इतनी सुंदर खाओ, तोहे चूल्हा लगे थोड़ी जाए देब, हम बनाए खियाउब। अरे अब तब तो कहे रहे तुम्हें दिल के रानी बनाए, वो कहा जब कहे रहे तो कहे रहे। बदल गया तू आई के? अब बदला ना है, तबो तुम खाना पीना बनावत ही कि ना, कम से कम तुम तो कुछ सीखा, कुछ ढंग से रहा। हमें खाना बनवे नहीं आवत, ई नाते हम पहले बताए रहे कि हमरे बाबू खाना बनवे नहीं आवत, कहा कोनो बात नहीं। अरे हम जानत होइत ना, हम शादिये नहीं करी। का कहा? हम शादिये नहीं करी तो और का हो? फिर से कहा। ना करी शादी ने। अब हमारा भी एक पड़ाका बहाई, शादी ना करी, शादी ना करी। कुल हमारी गलती बा। हाँ, और का गलती सबे की। देखा, हम आपन पूरी कमी तोहे बताए दे रहे, तब तू पगलान रहे, तब तो तोहरे प्यार का भूत हे पे चढ़ के नाचत रहा, तांडव करत रहा। बाबू कैले बियाह ना है, फांसी लगा ले, फोन करके मैसेज करत रहा, रोए वाला वॉइस मैसेज भेजत रहा। हम कहीं कहूँ नुपुर ने जा, दुनिया भर के ब्लेम हमरे ऊपर आए, पुलिस थाना होए लागे। यही के नाते तोहरे ऊपर हम जो ना तरस खाए गए ना, तोहसे निक निक लौंडा हमरे पीछे नाचत रहे। अरे हाथ जोड़त ही, अब चली जा तुमने। गोड़ धरा। अरे हम गोड़ धरते ही चली जा ना। ऐसे थोड़ी पिंड छोड़ब। आई है बियाह कई के। अरे का 10 लाख लेबू का? कागज पे साइन वाइन करे, 10 लाख बात तोहार पूरी जिंदगी बिचाए जाए, हमें दे न पउबे। बाप रे, लागत घर दुआर बेचे के पड़े का? आवा हमार सहेलिया, ओकरे घरे वाले तंग करत रहन, उठा के वा केस गाड़ी पे ठोक देहे बा, और झेलत हन लइके, रोए आंस ना गिरता, सोचत हन कितना दई देई, पर ओकर दिहे दे न पाई, बेचाए जाई बाई, उनका बाबू, उनका जो मरी माई है, वो नीचे आए जाई। इहो तो डरिए लागत ना। हाँ, आया बड़ा तलाक दे दे का आसान बात नाई है। ज्यादा बोलबू ना, तो एक दिन इसे धोनो दबाई लटकाई देबे। पकड़ब ना, इसे उठाई देब, चला जाबा ऊपर। बाप रे। अब चला झगड़ा फगड़ा छोड़ा, हम सब अपने पसंद से प्यार करे हई और शादी, सॉरी, शादी करे हई। अब अपने माइयो से नहीं बोल सकित, बहू से नहीं बोल सकित, तो हम अपने माई बाबू से लेके अलगे ही कुटिया में रहता है। और का बताई हम, कुल छोड़ा, झगड़ा लड़ाई ना करे। जाता बाजारे से हमें बिना चाट लेके आवता, चाट? समोसा, मोमोज खाई मन करता। खाए से ना पेट खराब हो जाता है। हो दे तू हमार। रोज तो मंगावत हो, कम से कम एक आध दिन गैप कर देवा करा ना। नहीं, हमार उही से पेट भरा था, हम घरे खाना से हमार पेट नहीं भरा। अच्छा ठीक, जाते हैं। जल्दी आया ना। जल्दी का, आधा घंटा लागे कम से कम। आधा घंटा? हाँ। तो कुछ बना दे होता नाश्ता जब तक हम खा अरे हम आधा घंटा में आवत ही तब से तू। तब का करी, ही बैठी रही, जाई? नहीं, घरे में, घरे में। घरे में जाई? हमेशा घरे, घरे में। अरे पालागी दादा। अरे खुश रहा सुजीत, तो और बतावा। और दादा बढ़िया बाटे, कैसे बाटा तू? हम तो बढ़िया ही, कहाँ जात हा? दादा ऐसा ना है ना, सब्जी खत्म रही, हम कहे जाई मछली से सब्जी ले ली। अच्छा। और कुछ सामान वामान लेके रहा। हाँ, लाली लिपस्टिक पतोहिए। यार, बुढ़ाई गया, तोहरे बोले के सहूर दादा नाई भवा, जब हो लाली लिपस्टिक देखत है। अच्छा बताओ, रंगाई पोताई कैसे बैठी रह, बिना देहन बैठी रहत है, और के हुआ का करे? अरे, ओकर उमर समय है यार, न लगात का बुढ़ाई दाएं लगाए। तो उहै त हमहू कहत ही राम की लाली लिपस्टिक लई आवत है पतोहिए के। लेकिन एक बात बताओ दादा। हाँ। हमरे मेहरारू के नाई हारी बगल केहू बा कि नाई नगद? तोहरे मेहरारू के नाई केहू नाई राजू। अरे दादा, हम लव मैरिज किहे रहे, हजारन छांटे तब ऐसन मिली रही। हाँ, छांटी छटान लगबई करत, जौने हिसाब से बा, एकदम विधवा। के छांटी छटान दादा? अरे विधवा त एकदम नंबर बढ़िया ना? बात लल्लन टाप। बात व्यवहार, आरी बगल वाले आवत जात रहत हन, बोलाए के बैठाए के बतियात रहत हन। व्यवहार दादा ओकर बड़ा अच्छा बाटे। तोहरो व्यवहार बहुत बढ़िया, तोहरे मेहरारू व्यवहार देखा दादा, जितना हमार व्यवहार उतने उहू के बा। हाँ, तोहरो दिल बड़ा बा, ओकरो दिल बड़ा बा। तो दादा, जाई, हमें लेट हो जाए। ले। अरे आराम से आए, का दिक्कत बाटे ससुर के नाती, जीव देहे रहत हरदम। मेहरारू कुछ पियावत का रे? पियाव नहीं, बिगड़ जात, लेट फास हो जाता, अनुशासन में रखत है ना, कहत फालतू जिन घूमट आया करे। ससुर, थोड़ा गांव समाज में थोड़ा समाज देखा करे, रच कोहरो बतिया, नहीं जैसी पूछा वहीं घर ही होए, जैसी पूछा वहीं घर ही होए। अरे दादा, हमरे इतना फालतू टाइम ना, हम गांव समाज देखी, हम अपन परिवार देखी, उतना ही बहुत बा। चल जे। ठीक दादा। हमहू चली। जा बुजरऊ, यही तो हम चाहते ही रहे। अब तो एकदम रास्ता क्लियर बा, केहू न पूछे वाला, केहू न आछे वाला। कहाँ गई यार? एकर मेहररुआ इतनी बढ़िया, इतनी बढ़िया, चाह कि नाई आवे चाही, तब आ जाए साला। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन। का बाबू? अरे कहाँ दूर दूर भगी रहत हुआ बा यार बैठे। अरे बाबू, आज एहर कैसे? आज पहली बार आवत ही का? नहीं, पहली बार ना आवत है, बिना बताए अउता ना है। आज डेट वेट कुछ रखबन किया, जल्दी है। लगाए तो फोन बंद रहा तोहार। फोनवा लेके हमार दुल्हा गहन बजारे, फोन सोन मत लगाओ, अगर कहीं दैया बोल दे। तब का कहत हो, बताई का आई हो, त कहाँ से बताऊ तेन? सही। अउ बताओ, तबीयत ठीक ठाक बा? ठीक बा, आवत आवत थोड़ा सांस फूले लगे। अरे तोहार वो मिले रहन। की? अरे जवन बाटे घोड़ा अक्सर। हाँ, हम बजारे गा हन। हाँ, साग सब्जी और लाली लिपस्टिक मंगाए रहू। हाँ, मंगाए तही। जब तू न लिया के देबा तो नहीं से मंगवाउब ना। बेचारू के ऊपर इतना लोड पड़ गया, अब काऊ बताई हम। और बुढ़ऊ तोहार बवासीरवा ठीक बा? ऑपरेशन भा रहा। पूरा फतफताए गे होए ना। अरे भाग दौड़ में फूट गयो राजू। अरे दैया रे दैया। तब का तू झूठ है बवासीर? अरे जवन चीज भी तो बुलाए है, आई है, ओका काम बताओ, ई बवासीर, बवासीर खाली समय में पूछे। नहीं, हमके पूछ रही, मार फतफतान रहा, टांग छितराई चलत रहा, हमके हाल चाल लाई ना, तू हो कहबा मरत जियत रहा, दुल्हनिया पूछबे न करत। जेकर समय से पहिले फार चीर उठे, उ छितराइन चले चाहे जे होए। अच्छा बताओ, हाँ। और कुछ होए? हे बुढ़ऊ, अब आई गा हन हमरे बजारे, अब हम फट से आए जाई, ऐसन करे ना, दूसरे दिन कब हो। अरे तबो बताए, टाइम ये बता दे। संझा ले आए। संझा ले? हाँ, भगवान डूबे ले। पक्का? अरे एकदम पक्का, जा। अगर यहाँ दाएं मुकरो फिर जाने रहो। हाँ ठीक बा, पहले बवासीर के दवाई ठीक से खा जा। अरे वो आ जाई, जा जल्दी से, बवाल हो जाए तोरे संगे देख। चल ठीक बा। बवासीर लेहे हन, टांग फैलाए हन, तब चला यहीं मिले भी ना। चली भैया दुआरे बैठा त माँ भतरा और खिसिया जाए हमरे ऊपर। अरे सुनिला कृष्ण मुरारी, अरे तू रखला 1600 नारी, हमर एक बाया पार काला जुगा। अरे घुरऊ कहाँ? अरे भैया भगत पानी चढ़ाए है भैया, टलवा खेतवा में उहे जात रहे भाई। अच्छा, बड़ा टनटनान है यार, का बात है? का करी भैया, पतोहू के हाथे जवन बुढ़वा खाथिन, ओहन टनटनान ही रहथिन। सही कहे, तबे एकदम हरियरान चला आवत। अरे भैया का बताई, तोहार पेंशनवा आई? पेंशनवा हाँ आई तब राजू। अच्छा, अच्छा, पतोहिया? पतोहिया त बम्बई पड़ी बे। तब भैया झुरान जात है तू, हाँ? हाँ, उ अपने हाथे सब करे के परत, का करी? तो भैया हमार तोहार सहारा ही है, बापन हाथ जगन्नाथ। सही कहा। सही बात भैया, तू कहत लौटा है? अरे हम उगर है यार, खेते देखे। अच्छा, खेत देखे गए रहे? हाँ। गेहुआ तैयार भवा? गेहुआ तैयार भवा, फुटा बाटे, बस एक्के प्रॉब्लम रहा यार। का? अरे, उ बवासीर भरा, उहे ऑपरेशन कराए रहे। अरे, अरे भैया, का बताई, कहाँ कराए है? अरे, मछली शहर में रहेन एक जने, वहीं करवाए ले रहे। अच्छा, अच्छा, मछली शहर में? हाँ, हाँ। तो कतौ खोदन खादन नाहीं? नहीं, खोदन नहीं। तोहार का भवा? अरे भैया, हमार अबे पकई नाहीं भाई, कहीं आई। जा। ये ढील दे। जा, जा, महू जा, बहुत जल्दी में ही। ठीक, ठीक भैया, जा। अरे हम अपाढ़ बा कलजुगवई में। एक जने देखा नी बहरू गहन बजारे चाट चाउमीन आनइ। हमें पक्का लागत बा जहीं खाइन के अहीं। हमें तब तक अढ़ाई देहन जा घरे तब तक काम करा। हैं? ये कुल काम करे बिना लियानी ईटा आधा ढोवावे बिना। ऐसे अच्छा नरेगा में चली गई होई तब आऊ। कम से कम दिन भर कमाई तो 200-400 रुपया। जवन मजा पतरी कमरिया में। कैसे हो? और कैसे हऊ? एकदम बढ़िया है। अरे त बैठन बैठे होए भुइयां की खत्म और। अरे कुल छोड़, तोहे देखे के बाद हम भुलाए जाए थे, तोहे बैठावे के, लेटावे के। आ चला खटिया पे। हाँ, चला, चला। आराम से चला। अरे, अरे, कमर फमर के नस चढ़त, बुढ़ाई दही और विपत। आगे तू चले। अब बैठे, पकड़ ली? अजी ना, ना पकड़ा जिन, तोहे तो देखता ही मान कुल नस हमार सही होइ जात है। खाली लटक ग हया, शरीर और एकदम टंच हया। अरे का बताई, कुदरत के देन, तोहार शुक्रिया। का शुक्रिया हमार है, शुक्रिया त तोहार करीत है, जौन तू टाइम टाइम पे आई जात है। और शुक्रिया ही करत हूँ, और कुछ तो नहीं करत तू। और का करी, टाइम ही नहीं मिलत। अच्छा, सही बात, टाइम का भाव। हमार भतरा त हमें छोड़ा ही न चाहत। हाँ। 24 घंटा फेविकोल की नहीं दे चपना रहत है। उ तो कहे जबरदस्ती बाजार हाट भेज देई थे, चाट चाउमीन। अच्छा, बाजार का कहाँ? बाजारे गवा बा। अरे, अरे, तोहार ही जान ले ने, आइडिया हमरे दिल में, करेजा में ने, फड़फड़ा के जमल ऊर्जा उत्पन्न कइ देत है। ऊर्जा उत्पन्न करे के चक्कर में हमें कितना पापड़ बेले के पड़त है, तुम्हें का पता? तो हमरे बिना तो पापड़ का, सुने रहे तू पूड़ी बेल देत हो। वो भरुई दाल वाली। और बतावा? और सब ठीक है। हमें बिना कुछ लियावता ना, जब जब आवत खाली हाथ हिलावत चला आवत। अच्छा, कुल छोड़ा। अरे करेजा, जब से बूढ़ा मरी हइन, तब से तो हमार तू लाठी और कुल तो तोहई बनी हऊ। तोहई बिना हम कुछ लियाए कैसे आइ सकित तोहरे दरवज्जे? तोहई बिना ई जान ल जौनपुर के फेमस मुरई लियाई है। का बुढ़ऊ, तू ढिल्ल होइ गया है का, जौन मुरई लेके आई है? अरे पगली, तोके फेमस जौनपुरिया मुरई खियावत ही न रे। नाही, मुरई खाए हमार सर्दी होइ जात है। सर्दी होइ जात है? तब का ना, फेंका है, हटे। अरे पगली, बताओ, 1.5 बीघा हम मुरई बोए हैं, हम कहे लई चलत ही सरप्राइज देबै तोके। 1.5 बीघा मुरई। फेंक दे रे। ले जे, 1.5 बीघा बोए है, गाड़ी में आवा। हाँ? हाँ, कुछ नहीं, और का? ई मुरई फुरई जिन लइके आवा करे। अरे, कोनो बढ़िया चीज लइके आवा करे, खाए पिए वाला। चल, अब अगले दइया तोके गुलदस्ता लइके आउब, हाँ? गुलदस्ता का करब? 2 दिन में तोहरी के ना झुल्ल होइ जाए, त का करब ओके? अरे, कोनो चीज ऐसे लियाए के दे, ताकि हमेशा हमरे संगे रहे, निक लागे पहिने ओढ़े में। अरे, काने के झुमका बनवाए दे, गटाई में के मंगलसूत्र बनवाए दे। ए, पगली, देख, तोहन औरत के हमेशा दिमाग गहना गुरिया पे जात रहत है। अरे पगली, हम आधा बीघा 10 बेस्सा बोए है बड़का लौकी, ए, लौकिया लिया के दई देब। नाही, हम लौकी नाही खाइत। ए पगली, लौकी के सब्जी घिउ नाही आवत है। ना, तोहई खा घी और मोटा। अच्छा, चल, रच के दम ही आवे, मुरई लेके चल देबा जगह जगह। अरे, अब लिया, हम कहे खुश होबू, तू तो टेढ़ होइ जाऊ। अच्छा, छोड़ा। तो अंगल मंगल जंगल में। यहाँ नहीं? नाही, यहाँ नाही, जानत हो, हमार दुल्हा गा हन बाजार। बाजारे का बा? तब का, बताए ना, ये भाई, भुलाए जाता, बुद्धियो खराब हो जाता। बताओ, कितना देर भवा गए? होई गवा, 1-1.5 घंटा होई गवा। अब तो होई, तब तो सरवा हो। और का ना? तो टाइम हमें बतावा, कौने टाइम पे आई? हम ही आई जाबई। तू ही आ जाबू ना? हाँ। चले, अच्छा, ठीक है। सुने, हाउ जो बगीचवा में गजहर बा ना पुअरा का, उही के पीछे मिलब तोहसे। बगीचवा में? हाँ। चला, अच्छा, ठीक है। हाँ। तो एकाध खुराक देहे जा तू। अरे जाता है। हाँ? एकाध खुराक, दुई खुराक दवाई बनी है हम। अरे तो हमरे बुढ़ापा से उमर में तो दवाइये था, पगली। हाय, अबे चला जाना है तो मलहम लगाई लागी। अच्छा, चला, ठीक है। हाँ, एक काम करे, हाँ। अब आवत है डायरेक्ट वह टॉनिक दू। हाँ, हाँ, ठीक बा। जाई? हाँ, ठीक। अरे सुनो, सुनो, सुनो। हाँ, हाँ। हे मुरैया ले जा। अब एके कहाँ डाला? नहीं, अरे हमार आदमी देखे पगलाइ जाए। अच्छा, अच्छा, जा, ठीक। जा, जा, जा लेके। हाँ, ले जाता है। जाता है। खोस देता है मुहवा में। अरे मोरी माई रे, इन्हन दोनों बुढ़ाए हमरे चक्कर में इसका पागल होइ गए ना, एकाध दिन हम पकड़ाइ जाते, सही में हमार भुरता होइ जाए। कौने के समझाई, कौने के नहीं आए, दोनों के लगे इतना इतना प्रॉपर्टी बा, ओके धोखा देहे तो ओसे हाथ धोइ लेब, एसे धोखा देहे तो एसे हाथ धोइ लेब, और भतारे के पता चला तो ओसे हाथ धोइ लेब, हम तो कहूँ न रह जाबे। है तेरी महंगाई की। बतावा, 2 दिन दिहाड़ी किहे, तो 800 रुपये मिले, सब्जी और किराना ही भरे क होइ गए, ओकर लिपस्टिक और चाउमीन बर्गर बिसरिन गए। चलत ही घरौ चार बात सुनाए, सुन लेब, का करब, हमार तो सुने के आदत पड़ गई बाटे। है तेरी जमाना की। 2 घंटा होइ गए हमें बैठे, ई बुढ़वन ई बहुरा आए नाय, काउ बताई, हम एस के बिसर गए रहे हैं, दोनों मिले के आधा आधा घंटा के फर्क हम टाइम दे दिहे, हमें 2 घंटा होइ गए बैठे, कौनो अबे तक आए नाय, पकड़ाने तो आज हुमचाऊ जाबे बढ़िया से। आइ गए हुमचे बिना। बहुत लेट कइ दिहे दाँची यार के। अरे का बताई, जौने एड्रेस पे बोलाए रहू, जान ला हम 1.5 घंटा होइ गए सरवा, हेरत हेरत तब तोहार गजहर पाए है। हाँ, तो बताए तो रहे हूँ, पूरा गजहरे में जाबे। हाँ। और इतना लेट ही आया तो कहाँ है? तू घुसकत हो? तो कहाँ चढ़ी आवा, घुस जा पेटीकोटवा में। चढ़े बिना ताही नहीं। हाँ। और? मुँह से पानी फेंक देता है, छी। अरे, तोहई देखे के बाद पानी का सरवा लार टपटपाता। का थूक देता है? थूकत ना है, जानत हू, समय उमर समय होइ गवा बा, ऑटोमेटिक कुल चुए लगत है। एके का खोले जाता है बाहर? अरे भाई। हाँ, कि ले। जानत हमहू मेहरारू है, हमारो मिजाज बिगड़ सकत है। हाँ, तो बिगड़वे बिना तो बोलाए है, कहत हू कि बिगड़ सकत है। कितना गरम है बुढ़ऊ तू। बतावा ला, जब बुढ़ाई दाई गरम है तो जवानी में जान ले इतना हिट रहे हम। ऐसा ना हमरे झलका पड़ जाए। हाँ, ज्यादा गरम है का? आपका बहुत ज्यादा थरथरात है एकदम। हाँ। और बतावा। और ठीक बाटे, तब इनाय कहत ही। तब जब जंगल में मंगल बोलायन हऊ, हाँ। तब देरी कौने बात के? चट मंगनी, पट बियाह। बियाह करबा का? ए पगली, जब तोरे संगे जब कुली होइ जाए त बियाह करे में का भवा? अब सारे में बेटवा पतोह के मार देब गाड़ी पे लात सारेन के। मिले बिना तोहसे बोलाए लेहे त लेहे, बोलाए त अरे लेहे। मिले बाटे दिल हो, हो, मिले खातिर दिल बेकरार काहे होला? अरे प्यार में बुढ़वा बदनाम काहे होला? अरे बस करा, मुहवा गन्हात बुढ़ऊ तो। अरे पगली, क्लोजअप कई का आई है रे? अरे रह जो रे। अरे सुरती गन्हात बुढ़ऊ। अरे पगली नहीं, सुरती ना है रे, तमाकू है भाई। अरे छोटका। अरे रुक रे, रुक। अरे ही, ओहर कहाँ बैठी है, बड़ी दूर पड़ा था। तब कहाँ बुढ़ऊ बैठी? हे पे बैठते ना। अरे बापा रे, वो पे। और का, आओ बैठ हे पे। अरे सरवा कौन है रे, इतना दिन के बाद मिला है ते? अरे तो मूड बना। हम आई बैठी। तोरे बहिनी के घोड़ा दौड़ावे बुढ़वा। हाँ? का करता है रे यहाँ? अरे भैया, हाँ? वो आए रहे ऑक्सीजन दे। हाँ, ऑक्सीजन तू गैस सिलेंडर है ने? दा लठिया तू। अबे तोरी भोसड़ा सार ससुर का तू नाई लहावाई पाया तो दाग दे है। अरे जे सही बताओ, दागे का हुए? का करे आए रहे यहाँ? अरे तू हो? अरे, ये देखा इनका, मना अब भैया, तोहरा घर के बाटे है, तू संभारा, हम जाते हैं, तू संभारा जा। करे है, हमसे पेट नाहीं भरत रहा तोर? हाँ? अरे, तोसी नाहीं, हमसे नाहीं भरत रहा। करे तोहू रहे का बुढ़वा? नहीं, कहे के मतलब। तब तो कहू कि नहीं, बड़ी सती सावित्री है, किथे बे बुढ़वा लाए रहे रे? हाँ? का करी, तोहरे लगे का हुआ? जब से बियाह करके लेके आए, ससुर के पेट भरता ही नहीं बा, और का भरे हमार? ई मुरी राम बुढ़वा हम कौन दाब दे, बुढ़वा मर जाबे जाने कि नहीं? तोसे निक तो बुढ़वा, कम से कम हमार ख्वाहिश तो पूरा करता है। ए, तोरे घरे के मैटर है, तै दुनू मिले समझ, हम जाते, हमार जो इतना काम रहा, जितना फर्ज रहा, बताई दे, हम जाते ही, समझे? नदिगाड़ू आएन, गएन, आग लगाएन, अब इन्हें देहे ना कुछ ना, फाट गएन कर, फुकौनू। नदिगाड़ू नहीं ते फुकौनू। अरे, ई हुस तोर मैटर में का? का करी? का करी? तोसे कुछ अकेले उखड़त है? इही बिना टांग फैला के दुआरे ओलरत रहू, कहत ही बुढ़े ठेले को ले, तू गउँवा भरे से रखे है, अरे, हाँ? का करी? जब से लेके आई है, छपरा में रखे है, पन्नी डाल के, ससुरी के पानी जब बरसत, कुल ऊपर चुअत है। का करी? हम तो कहे दू दू बुढ़वा पटाई ले, कम से कम छिनारी के घरे दुआर बनवाई ले। तब भाई जब रात का हमार तबीयत ना ठीक बा, हम जानत रहे कि तै केहू से फंसी है। हमार तबीयत खराब, नदी गाड़ू तोसे कुछ होबे नहीं कर, का करी? पेट तो भरा रहे ना, तो का करे, कहू, यहाँ दाब दे, मर जाबू, जानू कि नहीं? दुष्ट करनी कहाँ के। ढेर बोलबा ना, छोड़ के चली जाब, तोहे केहू पूछबो न करे, जान लिए। हमरे ऐस रहा, तोहर घर बसी गया, समझ में आई? अब जान गया है ना, तो जान गया। जब तोर बुढ़वे से पेट भरे ने, हम हाथ जोड़त ही, ते बुढ़वन लाई जाए। यहाँ नाते ने कभी केहू ना देखे, खाली हम ही देखे ही। हम इतना बेइज्जत होई गाँव में रह पाऊ, भने ले सब्जी चाहे बनाई खा, चाहे वैसे भर ले, जब बुढ़वे लाई। जाता है ये, तोसे नहीं तो बुढ़ा है, कम से कम पेट तो भरा तन ढंग का। ए बुढ़ऊ है। ए दुल्हिना। धत तेरी कई, बुढ़वा से गए, भतरा से गए, अब कहाँ जाए? ए देवर है।